उठा ले। मार दे का। उठा ले। उठा ले, खाई दी है यार। इधर ही आ यार। हेलो, हाँ भइया, बे यार, काम में कहाँ जाए पइबे? ना यार, ना जाए पइबे। घरा उ बियाड़ वाड़ बोए के रहा, वही सब खोदे खादे के रहा खेत वेत यार, सब खोद बहाई दीन, पाइप डाइन, सड़क वड़क माई सब खोद बहाई दीन, वही सब बराबर करे थे, खेतो गोड़े थे। हाँ, अरे उ, हाँ भाई यार, रात का भइया जवन हम सपना देखा, तब्बे तो तोहरे लगा फोनवा कीन ना, फोनवा कीन तो तू उठइबे नाहीं किहो। हाँ, बिहावा निपटि गा तोहरे हियाँ? अरे रात का भइया हमरे खेते मइहाँ, तुसे बताई थे गोइंड़वा वाले खेतवा में। देखेन सपना जवन भइया खखरा खन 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 बाजे। हाँ, खेतवा में खन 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 बाजे खखरा भइया। माई सोना ही सोना रहा है खेतवा भरे में, चनवे देखाई पड़े। हाँ, तब और का। हाँ, ठीक है तब। ठीक है, रखो। वही ली बियाड़ वाड़ भी आओ का, तब चली, ठीक। कहाँ गवा? हियाँ रे, हियाँ, हियाँ, हियाँ। कुदारी का फरुहक व्यवस्था करो। हाँ। राकेशवा के खेतवा में बताइस ही खखरा बटुला खन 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 होत रहा, गड़ा है। बे। वका चलो खोदा जाए। चलो तो। अब आज हो जाओ, जाओ एकदम धनी मालो माल। मालो। लेकिन जब भाग के जाओ, हाँ। फौरन जाओ, तत्काल आओ, कुदारी और फरुहा लेके आओ, जाओ, और हम आओ, लेकिन कोई बतायो ना। कोई बताओ भरक नाई है। कहाँ रुकि गया रहा? या कुदरिया लावे। कुदार होए कि खुरपी लाए हो, ऐसे का हो? ऐसे बहुत काम होई, हियाँ अतरा या खाद धंस जात अरे है। कौनो हैवी ला बगवा वो खोद ओका निकाल ले चला जाए। ये बढ़िया है यार। ये काम करे, जटवा छोटा है, ये लेकिन काम छोटा बहुत साफ है। ये कब्बे हम मंगवाए नहीं आई। हाँ। ये हमें लाए होते हो, हाँ। तो काम हो जाए। तो कैसे गा राकेशवा? खेतवा के बार गवा रहा। तो वहाँ का कौनो में बच्चा ही पगलाओ। हाँ। हाँ, वो और कहीं बताओ ना। चलो। चलो गम से। चलो। हाँ, चलो। काम अस करे के है। तू वहका कौनो में बातें में यहाँ उलझाए रहे हो। और वहका पट से खोद के गायब कर दे। कहाँ भैया, कहाँ? खोदम रहा। ये कहाँ आई है? हाँ। क्या बतावा? तो कहता हूँ, तोहरे और रहाई के को बात पछत ना है, हाँ, तोरा इनका पता नहीं कहाँ ले। कहाँ बताए हैं? मने इनका कहाँ लिया जाता भैया? तू तो ना जानी के खजाना बारे हम। नहीं, हम तो ना जाने कहाँ जात हो। अरे वैसे जाओ जाता गोड़े गन्ना। अरे गन्ना नहीं गोड़े जात रहे हो तुम। अच्छा, अब जान गबे के हो है, अच्छा। तो ये लियो कुदारी। अच्छा। और राकेशवा खेतवा में हम बहुत खसरा और बटुला सब हीरा और वही भरा है। हाँ। वहका खोद कोनो में गायब करे। अरे टराली वराली तो ले गई। गल्ला आवत है। गल्ला है। वह कालकिया वाला। लेकिन पकड़ ली तो मारी बहुत दौड़ाई दौड़ाई के। मारी ये न जने हम वो अकिया अकिया टिकली में का बांध, पेड़ में बांध दीन जाई और रही है। वो चिल्लावा करी है। हम तो तीन जने खोद लिए। चलो कम से चलो। चलो। नहीं कहूँ वो डायरी तो गड़बड़ाई तो गड़बड़ाई। चलो। अब कहाँ का वहाँ का अंजादा जाए तनी घर। हाँ। वो सरपट्टे भाग जात है। अरे रुको हो, रुको, कहाँ, कहाँ, अरे रुको। कहाँ बहुत मौका से आई गयो, थोड़े सामान ले चले। का ले चले? थोड़े खजाना ले चले। हाँ, राकेश के खेतवा में है खजाना। आयो रे माँ। ये अगर तो तू हल्ला की हाँ सबका बताए जो राकेश खेतवा में गांजा है, खजाना। उधरिया लेके दौड़ के आए ना, खाली उधरिया ले। है। तू आओ, हमें चार छह लागत है, लोग का बताए दो, आवत वही है, चिफुरा चिफुरा मिली, सोचा करा ज्यादा ज्यादा मिले। हाँ। चलो, वो कब खोदा जाए ना, वो लगा लगाए हुए। चलो, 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 भैया, बहुत। हाँ, एक तो तली भर खजाना, वहाँ बटोरिया। बड़ा घासी हो गया। ई का करत हो भैया तू? आय? ई का करत हो? अरे, यह सब यार बड़ा गति से गोड़े गाड़े के, तो बियार बोए के है। तू एक काम करो, बैठो। तू बैठो, आराम करो, जुड़ाई लो, बहुत पसीना आई गयो है। हाँ। अब लगन आखिरी है, मुहा होता सब करिया होइगा। तो ये सब है, आज कौन में अरे, भैया? जात रहन काम रहा तो हम देखे तो हमार तो हाल देने नहीं देखा, कहा ना आइगा, बहुत दुखी रहन। हाँ। तो हम कहन थोड़ा आराम यार, करो। तो लियो पकड़ो तो। हाँ, कहीं तू जाओ, वहाँ हुआँ अरे, आराम। अब हम आराम करी। वहाँ हुआँ जाओ, तू अरे, आराम हम करो। आराम कैली खोदो भैया। अरे, तू उधर जाओ, तनी भाई, वहाँ जुड़े जाओ। हाँ। तू तुझे खोदो, ना, ना, इनका हम जाए थे, वहाँ पठाए आए थे, तुझे खोदो है। खड़ियाओ खोदो, तू हम इनका किहाँ आए थे। हम तो चलो बसुआ आवा जाए थे ना। हाँ। हाँ, बैठो ही जुड़े। हाँ, उठो ना। ई जानी लो, कयू बनि के आई, बहुत परेशान रहे यार। मुँह देखो एकदम करिया, हाँ। एकदम भड़का लाग गया तोहार। हाँ। रुको, रुको, तू सब है इधर या। यह किनारे हम खोदे। अरे यार, ठीक है, ठीक है। अरे ठीक है। ये कहता तू मार ना, इधर हम खोदे। ना, इधर खोदे। यार, इधर हम खोदे। नहीं, नहीं। ये कहता तू सब बहुत खैहती आदमी हो। रुकी हो भैया तू। हाँ। अरे सुहता आओ तू। अरे, बहुत ज्यादा है। मार दे इनका यार, काहे तू देर लगाया? नहीं है बाजी का है। नहीं, तू इधर नहीं, तू हम्मै खोदे दे उधर। नहीं, नहीं। अतने में हम्मै खोदे दे, तू खोदे रहा, खोदे रहा। हाँ, हाँ। खोदे रहा। कहाँ बताई थी, करिहाँ उरिहाँ सब कष्ट हो गया। रुको, तू इधर खसको तनी भर हम्मै, तो कहता तुहका हम आज भुरकुंडी डारब, तू एक तो इलाका में फैलायो, अगवे आवत है। No, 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 no. उधर ही रहा, हियाँ। नहीं, नहीं, इधर। हटो, हटो। No, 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 no. खोदे दे इनका सबका हिस्सा तो लेबै करबै, सब जो खैले होते हैं, खोदे दे इनका सबका। अब इनका हम बताई नहीं है। बहुत ज्यादा खोद डाला हो, बहुत ज्यादा खोद डाला। बहुत दूर दिखाई लाग हो। ये बहुत ज्यादा दूर खोद दिया गया। कुछ मिला? नहीं मिला। मिली का? सब खोद डाला गया यार। सोचो रहा हम ढाकावे धई लेबे। तोहिन बतायो रहा। तोहिन बतायो रहा। हल्ला कइ दियो, बस सब हुस होइगा। लागत है मिली उली कुछ ना, उठे ना तब हम ऊंचे वो उधरिया मारो। हाँ, अठे ना ऊंचे, हाँ, इधरिया मारो, देखो। का भो पुतले भा, अरे मारो सब उजरौटी कइ दिहो यार। कहाँ रह गया रहा तू का सुता के दिन? बैठा रहन यार, सुताए लागन। भैया हो चाहे जब मारो सब गर्दा, अरे अरे टूट गया ना, झटका पड़ गया। 5 दिन लागत है कहम। सामनवा कहाँ है? आयो रे माँ। कौन सामनवा? खखरवा तो है। खखरवा पटुलवा जौन बताओ है, पलितिया पलितवा। खखरा, अरे वो हम खोने में बता दो, तू यही से तिराए हो, हम वहाँ हम सोचे थे का है इतना मुहार। तब और हमें दोपहरिया में 12 बजे का करे, एकदम सोचे कुछ मिली। अरे छोटकुआ के फोन आवा रहा, वही से हम बताओ थे, सपना में है यार देखे ना। धन्य हो, धन्य हो, मार डालो सब। या हम वहाँ है भैया, सबे तब सिर पसीना हो जुटा है। सबे सिर पसीना, सब भीड़ तल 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 तल, मार डालो। चलो, हमार काम तो होइगा। कवन काम? अरे अब माई सब गोरी का काम, 5 रोज लागत भैया गोड़। एका सब बहाओ, चलो, यही से तेरी आई लोग यहाँ है, ये सब है। धन्य हो, धन्य। कहाँ का? भाई, इधर आ, अरे, इधर आ।